जय श्री राम, जय श्री राम भैया लोग, जय श्री राम। सुबह के राम राम, सब लोग स्वीकार करो, जय श्री राम। काहे से राम के नाम दुनिया में सबसे प्यारा नाम है, और सुबह सुबह राम का नाम ले लिहे से सारे भव बाधा दूर होइ जात हैं। यही लिए हम खुद सुबह सुबह राम के नाम लेत हैं, और आप लोगन से भी निवेदन करित है कि आप लोग भी राम के नाम ले लियो सुबह सुबह एक कमेंट के जरिए। काहे से जब लोग ई हमार वीडियो देखिहो आप लोग, ओके बाद में कमेंट लिखिहो, तो कमेंट में नाइस और ऐसे सबसे लिखे खूबसूरत और बला की सूरत लिखे से ठीक है। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम के नाम लियो दिन में एक बार, सारे भव बाधा दूर होइ जइहें। ई हमार निजी विचार है, और हमरे हाथ में ई जौन औजार देखत हो, ई और कुछ काटे वाला ना हुए, या सामने जौन लाग है। हमका 1 घंटा होइ गया एक्सरसाइज करत, और ई सब पूरा पसीना से भीग चुका है।